का हो पोटू काका? भैया। कसम पान के। भैया। अब पान के पीट सकी। जी। गाँव देहात से अब जो भी आई गया है, भी आई गया है। चल के परदेस भाग चला जात। भैया, ही बड़ी स्टेशन आई नहीं। यार, स्टेशन तो हमहूँ आए हैं, 2 घंटा से बैठा है, तब से कौनो ट्रेनिया नहीं आवत, हमसे डरात का यार? काफी मात्रा में तो डरवा दे। तो ट्रेनिया हमसे डरात क्या है? 2 घंटा हो गया। अब वहाँ का गाड़ी अगुआ गाँव पड़त हमारी ना। वहीं का गाड़ी रुकी, हम कहे, "काहे रुकी है तू सबे?" हाँ। चार पाँच जनी। का करती है ये? फिर का कही? कहीं डॉक्टर वो स्टेशन में बैठा बा भैया। हम कहते हो का? कसम पान के पीक की। एक बार हम जात रहे लखनऊ, जैसे गड़िया पे गोड़वा रखे, चिचियात गुजरी। खूब जोर से, पहुँच गए। जोर से। लागत है बैलेंस थाम न पाए। लाइन न पाए, पंचर हो गया। समझता, हाँ। फिर उतर के चला गए घरे। आज फिर गुस्सा लाग गए। हम कहे, "चली परदेस चला जाए।" तो परदेस जाए के बिना स्टेशन पे आके बैठा ही। परेठा परेठा बनवाए के खाए जाए परेठा। जाने? परेठा चुक गए। ओकरे बाद फिर जौन हटे, फिर भूख लागत गया है। कसम पान के पीक की। ओकरे बाद भैया जाने, ट्रेनिया नहीं आवत गया है यार। भैया सब वहीं कागज डर के मारा खड़ी यहाँ, यहीं अगुआ गाँव पर घुमरी ने। हाँ, हाँ। वहीं खड़ी यहाँ पूछे, हम कहे, "काहे बड़ी डांट नहीं टूटे, वहीं काहे खड़ी है?" तो कहीं कि का गाड़ी भैया, वो डॉक्टर वहीं बैठा बा, कहा था बिना बैठे यार ट्रेन में मन में न करब। कसम पान के पीक की हम चला जात, छोड़बो न करब, बताए देते हैं। हम चल रहे हैं खदेरी की घुमरी थोड़ा। तो अगर गुस्सा लागत गया है हमरे, अब हम जाब और ट्रेन ठेल के ले आओ गुजरी, समझता है? गिरिया के लावा जाए। ई बतावा, ई पातर पातर लाइनिया है, कैसे चले यार ट्रेनिया? यार, इतना लोहा लंका लगा है, पंचरो हो सकता। पंचर हो सकत ना, और ठोकराए लग गए। ठोकराए के पंचर हो गए। बीच रास्ता में छोड़ दे, तब का करे हो, न घर के न घाट के। अब तो बड़ी परेशानी हुई। उमरियो ना आए पाए होए, ना परदेस होए पहुँच पाए होए। हैरानी काफी हुई गई। हैं? कैसे करा जाए यार? कैसे भैया, ऐसा है, करम ठोक के बैठा जाए। हाँ। जाने राम। कि ट्रेनिया के लइके चला जाए, हाईवे चलवावा जाए सारे। हुआँ न पंचर होए। हुआँ न पंचर होए। हुआँ न पंचर होए। बड़ी सड़क रहा था। हाँ। गिरऊ पर एक डर ना रहे। इतनी बड़ी ट्रेन रहत भैया, इतना मनई बजे पता नहीं है, पटर के कैसे चलावा नहीं कैसे यार, हमारे जैसे मनई बैठ गया, पता चला। हाँ। का आदमी कैसे बैठा, छटाक छटाक भे मनई। हमारी सब की नहीं बैठा कसम पान के पीक की। हाँ। भैया जय राम, जय राम। जय भैया राम, जय। का है लाल लाल बुटकट पहन? हेरत हेरत हियाँ तक आई गए। हम सब घरे भाग के आए, हम घरे भाग के आए, परदेस जाते हैं। समझता है? परदेस से ज्यादा यह सुने तो हम हेरे, हम देखे तो का। घरे सरवा छूटा का भैया? भाग के आओ हे भाग घरे बताया दिन। भागा कहाँ? बताया जी, अरे बतावे वाली बात ना है यार भैया। जात है भैया, कुछ बन के लौटब। बन के लौटा, अच्छी बात है, हमारा सबके नाम होए। नाव ना कराओ, नाव ना कराओ, नाव बदनाम कराओ। नहीं, बदनाम ही कराया। नाव बदनाम कराओ। आप कैसे आ गया स्टेशनवा पर? स्टेशनवा पर हम ही बिना आए, हमका पता लागे परदेस काल्हे चला गए। हाँ। और आज इनका देखे हुआ बार बनत रहा, हुआ देखे खड़ा। तो हुआ जब पता करे, तो पता उनके जिया लाग बेटा बतान भैया हेमू भाग के गए। तब हेमू भाग के गए, हम से भागत के हेमू आए। हाँ, भागत के। हम कहे, अब चलते ही स्टेशन में पता करब, नहीं हमार टिकटो करा लेबे, न कर देखियो लेबे। हियाँ देखत है, हुआँ से हम कहे, यार, ये तो हियाँ आए हैं। लेकिन ये है, ये भाई हमका बहुत मया है। कसम पान के पीक की हमहू के मया है। थोड़ बहुत। थोड़ बहुत। थोड़ बहुत नहीं, बहुत मया है। बहुत मया है। माँ भाई हमका, ऐसी बात नहीं। हियाँ तक हमका हेरे आ रहे हैं, कुछ परेठा उरेठा ले आया है। नहीं भैया, जब हमका पता ही नहीं रहा कहाँ जाता है, कहाँ नहीं, हम कहाँ से ले आई? देख लिया ये। एक चीज भवा, हम 2 घंटा से आए के बैठा ही भवा। स्टेशन पर ट्रेनिया ना आवत है एक तो। कौनी परदेस में जाबे, हमका इहो तो पता लाग गया। हमहू सबके ना पता है। अच्छा। जौन ट्रेन पहिले मिले, वही बैठबे। वही पे और बैठ। जहाँ जब तक खड़ी ना होई जाए। जहाँ खड़ी होए, वहीं उतर ले। अंत, जहाँ का अंत होए। हाँ। तबो न उतरब। अच्छा। जब सफाई कर्मी आए के वो उतारे, जबरदस्ती। जबरदस्ती हाथ पकड़ खींच के नीचे फेंक भैया, दे। कहाँ जाबे? उहो न बताऊ सारे का। हाँ, तो कह दे भैया, हम जहाँ गाड़ी जाए। जब तक वो हमका उतार के फेंके ना, तब तक ट्रेन छोड़ब ना, लाल कार्ड जैसे जेकर बन गया है, हाँ, हाँ, हाँ। उन्हों के नहीं कटावे चाहते, हाँ। वही तरह हम समझ लिया। और ट्रेन सुना, छोड़ब ना भाई। तीन ठे देसी ली नहीं, वाह, ऑरेंज। अच्छा। ओका पीतो रहा। सब ना बता दे। अरे, सब बताई, सब। हैं? ये पीते नहीं। अरे, पीते नहीं, पोल ना खोले के चाही, केहू जनवावे के ना चाही। हाँ भैया, हम सब घरे भाग के जाते हैं परदेस, केहू बताया भी। हाँ, कसम पान के पी। भैया नमस्कार। भैया हो, हम सब चलते ही परदेस, कमाब वमाब, तुम सबके मिठाई खवाओ। भैया, टिकटवा करा ले। आनंद आवत तो डॉक्टर दिलवाले 410 कराया भैया। सब्सक्राइब करें, बहुत बहुत धन्यवाद।